रघुपति राघव राजा राम, बहु बलवान हैं हनुमान। ए अम्मा, अम्मा हा। हाँ, कहा दखिना हा? ए अम्मा, जब बताए होती कि नहाए जाइत है, हम सथवे आइत रे, तहार मुड़ा उड़ा मीज दीत, बढ़िया से नहवाए दीत। ठीक बा अम्मा, हम तुहे नहवाए दीत बा। अब साड़ी जौन हम लान, एका तू पहिनियो। ए अम्मा, अम्मा हो। हाँ, का बा मोटकी? ए अम्मा, तू अपना से ना नहाओ। लाओ, हम तुहे नहवाए दी, पिठिया मल मल का, गोड़वा हथवा कुल मल मल का, बढ़िया से मैल छड़ा के नहवाए देबा। आ साड़ी जौन हम लान है, एका तू पहिनो, नंबर 1 साड़ी बाटे, आ तहरे ऊपर बहुत नीक लागी। ए अम्मा, अम्मा हो। ए अम्मा, हम तुहे नहवाइब धवाइब, आ तुहे कल्हे तहार सब सिंगार करब, टीका बान्हब, ए कपड़ा लत्ता छेड़ो, हम धोए धाए देबै। आ देखा केतना नंबर 1 बढ़िया साड़ी हम लान, तहार बेटौना पसंद किहिन ही तहरे लिए, त तहरे लिए बहुत खास बाटे। ई हमार लावा साड़ी पहिनियो, और केहू के साड़ी न पहिनियो। ये हमारी मैया, केतना समय बीत गए हमरे बेटौना कमात। बाकी एक डुआरा कहियो हम्मा न दिन, अब बेटौए दिहिन नहीं है, त पतोहियन के हाथे से न मिला। आज का बात है, तीन तीन जनी नवा नवा साड़ी लेहे खड़ी हैं, कुछ गड़बड़ है। त का सोचू अम्मा, आइत ही हम नहुआइत ही, आ जौन साड़ी लान, इहे तोहे पहिने के पड़ी। हे, हे, हे ललकाओ, कैसन बात करत हो? आ? तुहसे पहिले हम आयन है, हम आयन है, त जौन साड़ी हम लान है, तौन हमारे अम्मा पहिनिहैं। हम जौन खाना बनाहन, तवन चलिहैं हमरे अम्मा खइहैं हमरी ओरी। कैसन बात करत हू हो बड़की जीजी? तोहरे दुनो जनी से पहिले हम आयन है। हमही पहिले अम्मा का कहा न कि ला अम्मा नहवाई दी, तुहका कपड़ा पहिनाई दी। आ अम्मा के मनपसंद हम बनाहन कढ़ी चावल, त अम्मा हमरी ओरी खइहैं, जानियो? केहू के ओरी न खइहैं, न केहू के साड़ी पहिनिहैं। अम्मा हमरी ओरी खाना खइहैं, हमार दिया साड़ी पहिनिहैं। चलो, तोहरे दुनो जनी एक किनारे हुआ। चलो, हे अम्मा, चलो, तू हमरी ओरी खाओ। नाही, नाही, सबसे पहिले हम आयन है अम्मा का बुलावे, हमरी ओरी अम्मा खइहैं, हमरी ओरी रहिहैं। जहुलिक इनके पास माल खजाना है, तहुलिक भर। हम लई जाब, हम लई जाब अपने बुढ़िया का अपने साथे। हम राखब, जौलिक जिंदा रहिहैं, जौलिक खवाइब पियाइब, इनका परवरिश करब। अरे हमका मार ढराइबो रे, कुल मिला मार ढराइबो। दुनो मिला हथवा उखारे लियती, एक मिली गोड़वा उखारे लियती। मार ढराओ, हमें पता है, पता है जवन हमरे पास धना जायदादिया है ना, वही के लालच में तहरे सब हमें महान है, और हमें के महाए वाली नाई है। बाकी एक बात कान खोल के सुन लियो कि जहाँ हमार बुढ़वा रही, तहाँ हम रहब। अच्छा, त एकर मतलब पहिले बुढ़वा का पटावे के पड़ी। पहिले बुढ़ऊ कब्जा में करी, तब ठिकाई। पहिले बुढ़ऊ का अपने में मिलाई ली, ओकरे बाद बुढ़िया त खुद ब खुद आइन जाई। अरे वाह, गजब मौका है। ए झिनकुआ का बप्पा। यही तरह लगाए तो खड़ा है रे झिनकुआ का अम्मा। हमरे लगा खड़ा होए से का होता है? तहार भाई लोग, भैया लोग आवे पहुँचे, ओसे पहिले बाबूजी के अंगूठा के निशानिया ले लियो, ले ले ही कब्जा पा। मोटकी, तई ठीक नाई करत है, बाबूजी सोवत हैं, और उनके अंगुरी के निशान ले लेबो, छाप ले लेबो स्टाम्प पर, का लिखवाइबू? बुढ़ऊ का अपने चल अचल संपत्ति अपने नाव कराए लेब हम, या झिनकुआ का बप्पा। तू हमार कहा ना मनबो, बुढ़ऊ सोवत है, चली छाप ली हमही अंगुरिया। मोटकी, त ई ठीक नाई के, ठीक नाई के। हमरे दुई भाई और हैं, त दुई भाई के और हम अंश ले नाई सकित है। हे, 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 सुना, जौन हम करी तौन हम्मे करे दियो, और जौन कहित है वह सुना। अब जब बुढ़ऊ जगिहैं ना, त इन्हें पकड़ी लाओ, पकड़ी लाओ, हम खाना बनाए हन, खवाइब। हे झिनकुआ के बापा, चली खेतवा बरियन के न, वह न जल्दी के इन्हें पलझाए रही, पलझाए। राम राम भगवान। अरे मोरे मैया, बुढ़वा जागी गए, एका लुकुआहु ना पान। राम राम राम। अरे बाबूजी, जागी गए? नाही त, अबहीं त हम सोवे हई। हे सुनत है हो, बाबूजी का बुलाइ लिया, आ ले चलो खवाओ, हम बनाए ही बढ़िया बढ़िया खाना। नाही, नाही, बाबूजी कहूँ ना जइहें, केहू कोरी ना जइहें। दखिनहा हमसे कही है कि बाबूजी का केहू कोरी ना खाए दियो, हम आयन है बलावे, तो बाबूजी चलिहें हमरी ओरी खइहें। का हो, तू खंभा जैसन खड़ा बाटे, कही था, हिलबा डुलबा कि नाही? बाबूजी का उठा, आ लेके चला अपने हियाँ खवाओ। चला बाबूजी, चला, उठा, चला खाओ। ऐसा कैसे बाबूजी तहरी वरी खइहैं? हमरी वरी खइहैं बाबूजी, हमरी वरी। हमरी वरी खइहैं बाबूजी। हम खवाइब अपने बाबूजी का, हम खवाइब। अरे वो भैया बाबू, ई का माजरा बाटे? अबहीं तक कहत रहे, अम्मा हमरे में ना रहैं, बाबू हमरे में ना रहैं, वनके में जाए रहैं, वह कहाँ वनके में जाए रहैं, हम ना रखब। ई का माजरा आइ गए? हिच्च में हिच्चा लगाए है दोनों जने। अभी एक जने बकिए है, आवे वो एक जने हमार गोड़वे पकड़ हींचे। हे छिनकुआ का बापा, अंगुरिया बुढ़वा का लगवाए लिहन बाटे। बाकी जौली का पक्का पोढ़ नाई होई, तौली के बुढ़वा का सेवा संग्रह करे के बाटे। त लाई चला, लाई चला अपनी वरी। हम न जाबे कौने वरी, जौनी वरी हमरे बुढ़िया रही, वही वरी हम रहब। हाँ, तो चला बाबूजी, चला। देखा बूढ़ा कौनी वरी रहती है, हमरे नवरी रही है, हमरे नवरी। ये बहिनी खेतवा बरिया खातिर अंगूठवा लगवाए लेन। अब चिजिया गहनवा खातिर थोड़े बुढ़िया का पल जाई, बस हमार गंठी जाई, गंठी। आओ, आओ, अम्मा बाबूजी आओ, हम तोहरा दोनों जन का खातिर थाल सजाई दीत हई। हम तोहार बड़ी बड़कवा पतोहू होई ना, त हमरी वरी खाए के बाटे। नाही हो अम्मा, हमरी वरी आओ, हम तोहरा दोनों जन का फेवरेट खाना बनाए हन मस्त। नाही अम्मा, नाही, हमरी वरी आओ, देखा जिंदगी भर से हम ही बनाए खियान, त हमरे हाथ का खाना तोहरे दोनों जन के मुँहे लाग बाटे। आओ, हमरी वरी आओ। आ ये दोनों जनी ना तोहरे लोग के धन के लालच से खवावती। हम कौनो लालच से नहीं, हम सेवा करा चाहित है तोहरे दोनों जन के सेवा। जान के दोनों जनी के वरी होई जाबो दोनों जने ना, त तोहरन के खेतवा बरिया, चिजिया गहना कुलिहा लई लिहे, ओकरे बाद तोहरे दोनों जन के धक्का मार दिहे। हम्मे शक त पहिलेन से रहा कि तोहरे तीनों जन का चाल है, हमार चीज गहना हड़पे का, आ बुढ़ऊ का जमीन जायदाद हड़पे का, त हम केहू का चाल कामयाब ना हुए दियब। जाइत ही हम कुल चीज गहना दान दे दियब, आ ये खेत बारी अपने बिटिया के नाव कइ दी हैं। अरे त ए अम्मा, ए बाबूजी, आखिर में तोहरे लोग के आखिरी टेम आइन गए बाटे, त दूसरे का काहे के देबो धना? आज तक घर ही रहे, हमरन सेवा संगी रहा किहन, आ खियान पियान हमरे तोहार लड़का बच्चा होई, त काहे दान दे देबो, काहे दूसरे देबो धना दौलतिया, हैं? एक जन का केहू का ना दियो कम ज्यादा, तीनों जन में बराबर बराबर बांट दियो। आ जेकर मन कही ते तहरन का खवाई पियाई तीनों जने मा।